यही तू। गोहर लगा। ए भैया, गोहर लगा, हमका लेके भागा है। अरे, ये का? अरे, ए, ई का करता है? ई का करता है? अरे, हैं? कुछ ना भैया, यार, पहले हमका लेके भागा है। तू छेड़खानी करता है का, हैं? अरे नहीं यार भैया। तू छेड़खानी करता। कैसे सजा है, ऐसे सजा से केहू तुम्हें लखे देखे ना। तब कैसे करी? याका ठिकाने से सज दिया। और आज मुर्गा फांस दिए कहा जानता है? आज फांस के लइ चला जाए आज। भैया से देखा एकदम, सुना, चला ऐसे ऐसे पूरा जैसे कटीली, और जैसे देखा तुम्हें फिदा होइ जाए। और बरवा झारी आई ना? बरवा तो झारी, बरवा तो हम सिटिया गए थे। बरवा चिंता ना करा। और सुन लिया। एकदम माल देखात ही? एकदम चोखा देखात है। हाँ, लौंडा फंस गए हैं। सुना, और ये हिरनी खानी से चलत रहा। ऐसे चलबे? हाँ, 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 हाँ। बिल्कुल, बिल्कुल, बस, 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 ऐसे, ऐसे, ऐसे चला। हाँ। और जौन कौनो केहू मनई दिखाई पड़ जाए ना, आँखी मार देवे चला। आँखी ना मारे। हाँ। सबसे पहले उससे मांगे लिफ्ट। अच्छा। लिफ्ट मांगे, "ए भाई, ए भैया, रुका।" हाँ? कहीं का आए, तो कह दिया, "कहाँ ले जात हा?" तो बतौबे करी कहाँ ले जात ही। तो कह दिया, "भैया, हमहू ले चला।" हैं? वकरे बाद कुछ दूर लेके जाया, कुछ दूर रह जाए के बाद तू गुहार लगा द्या, हमारे सब पहुँचब, या तो तुम्हें 1000 रुपया दइहैं, और ना है तो उनका बकला निकोल ले, बता दीजिए पुलिस का। आज लूट लीजिए। आज लूट लीजिए। इज्जत जाए, जाए, लेकिन आज इज्जत जाए, लेकिन एक चीज और जान लिया, अच्छी लागत है, एकदम जमत यहाँ। शीशा उशा ना, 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 देख लीजिए। अच्छा, फिर देर ना करा। चलो। नहीं, बेटा, फिर पुलिस टारे लगी है। हाँ, चलो, हाँ। अरे यार, कौने पनौती के मुँह देख के निकरेन घर से, आज गड़ियो ससुर पंचर होइ गया है, बड़ी दिक्कत है यार। अरे, कौन लड़की है? हम? ठीक है, कहाँ ले? एकदम, एकदम। कौन वही जाता है भैया? अरे, हमार गड़िया पंचर यहाँ जाए तो रहा मैं वल्लीपुर। हमहू ले चलते हैं, दिल्ली जौनिया रहने, छोड़ देते हैं। चला ठीक है, तो हर बात है, फिर वल्लीपुर न जा, तुम्हें दिल्ली चला छोड़ ही अच्छा, आई। दिल्ली छोड़ दिया हमका। चला फिर, चला फिर, चला, चला, बैठा। बैठी? आओ, बैठ ले तू। अरे, बैठे लायक नहीं, नहीं, गड़िया पंचर ही है। अरे, बैठ लिया। लागता, एकदम चिकना लागता है। हाँ, गड़िया, गड़िया बनवा ले, फिदा हो गया है हमारे ऊपर अब का। वाह, फिदा हमरे ऊपर लागत है कि? एकदम, तू एकदम बहुत, बहुत क्यूट है यार, राजा। गुहार लगा हो, गुहार लगा, गुहार लगा, गुहार लगा, हमको भागे। अरे भाई। अरे, अरे, क्या है ये? गुहार लगा। ए भैया, गुहार लगा, हमका लेके भागा है। अरे, ये का? ए, ए, ई का करता है, ई का करता है? अरे, हैं? कुछ ना भैया, यार, पहले हमका लेके भागा है। तू छेड़खानी करता है का, हैं? अरे नहीं यार भैया। तू छेड़खानी करता है? का बा भैया? का बा? हम रास्ता में आवत रहा, हमार क्या है ना? बताओ, अकेली जान के छेड़खानी करता है, बताओ। ये सब अरे यार, सुनबा हमार बतिया यार। का बा? अरे हम भैया आवत रहन यार, ये कहेन कि हमें बैठाए के लेके चलते हैं, दिल्ली तक छोड़ देते हैं, तो हम बैठाए ले हैं। तू जवान लड़की देख के तोहार नियत फिसल गया है। ये अरे एकदम नहीं भैया, यार, भैया, ये बात नहीं है ना। आँख मारत रहे। ये बताओ, कितना ले लीन जाए इनसे? 1000 ले लिया इनसे। 1000 ले लीन जाए? हाँ, 1000 ले आए इनसे। देखा, या साहब, हाँ। बताई, ये तो छेड़खानी करे है तू। नहीं तो केस करब। और केस कही दे, 1000 रुपया लागे, 1000 रुपया दे, बचबा ना, बचबा ना तू। हम भैया 1000 रुपया पर ना ले ही भाई को। ना ले देख ले, हाँ, भाई को रुपया ना ले। कहूँ रुपया ना ले हैं। कैसे है ये? एक चीज और जान ले, हाँ। रुपया ना ले, हाँ। रुपया ना ले, हाँ। नहीं भाई को पैसा ना, भाई को ले, हमरे देख लिया, हम और भाई। तू तो रुपया ना ले आए, हैं? कौन? कैसे करी जाए? रुक जा, बुद्धि लगा। हाँ, लगाओ, लगाओ ना, गाड़िया लेके भाग चलिए। सुना, रुपये, एक चप्पल पहिरा। हाँ यार। ई कहते चप्पल जिक्र करा का? अच्छा, अच्छा, सुना, अगर रुपया ना देबा, तो तू का इनका साथे, अपने साथे राखे के पड़े। अरे यार भैया, हम बाल बच्चेदार आदमी है यार, हमारे घर में मेहरारू लड़का है, इनका कहाँ हम लेके जाबे? ना तो रुपया दिए, हमारे ये तो रुपया दिया फिर। अरे रुपया ना है भैया, एक्को ना है यार, बताई तो। तो फिर तू इनका अपने साथे लेके जाए के पड़े। अरे यार भैया, बताई तो यार, ना, ना। बाल बच्चा है। फिर हम जाते हैं एफआईआर करें। यह बात यार ठीक है, हम लेके जाते हैं। हाँ, चलो। जाते हैं हम लेके। ये बात ये है, चला। ए, बचाओ भैया, बचाओ, मैं चला गया, चला नहीं है। नहीं, भाग, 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 छोड़, बचाओ। छोड़, छोड़, छोड़। का यार? चूतिया बनावत हैं, बेवकूफ देखात ही हम। गाड़ियो पंचर यही में बाटे। चल, कहूँ पंचर वंचर बनवाई।